कहत ही ना। हाँ। आराम से जाया, केहू से बोले बतियाया ना। तू हरदम ही कुल में परेशान रहत हो। हमरे इतना समय बा कि हम बोले बतियाई। हाँ, जैसे केहू रास्ता वास्ता मिले, कहे भैया सुन ले, सुना उना ना कर, आज के जमाना बहुत खराब है। जब ड्यूटी जाए लगब, तोहार त इहै चलत है। अरे यार, हम समझदार ना हई? बहुत समझदार है, तबे समझदार है, तबे 10 बजे आवत है। सब मनई 5 बजे चला आवत है। तो साग सब्जी न लेई? हाँ, रतिया के तू साग सब्जी लेत है ना। हाँ, चाहे हरियर हरियर सब्जी और टाइम न लगे। जितना कहते उतना सुना, केहू से बोला बतियाया ना, अपने जाया अपने आया। और सुन ले ना तार शिकायत कहूँ जान ले, फिर ला पकड़ा टिफिन। हाँ, तो हरदम शंका ले ले रहत, कहीं हिम न पार न होई जा तू। पार तो होई जाब, जा टाइम से खाना वाना खाई ले। और केहू से सुन लेन कि केहू से बोले हा कौनो मेहरारू से, ठीक है ना? बोल ना पावत है, नाहीं नाक फोड़ देई तोहार। हाँ, ये खातिर हम हइये ही नाक फोड़ देबे। हमरे भतारे पे हमका हरदम शंका रहत है, जइहें 10 बजे आवत हैं, सब 10 बजे तो ना आवते हैं। हमार मेहरारू न खाली उल्टा पुल्टा सोचत है। बतावा, हम सब्जी लेहे नाक अपने घरे आइ जाइत है, लेकिन ई उल्टे पुल्टा सोचे। सरवा दिमाग खराब है ना, बैगवो कहाँ टांगत है, टांगे के चाहे, यहीं तो टांगत है वहीं। चली, बज गए 9:15। चला जल्दी जल्दी बाहर बटोर ली, पूरा घर वर गंधात है एकदम। एक तो ना इतना हवा चलती है, बाहरे कुल गर्दा है, घरे में बैठत है, एकदम पूरा गंधात है। बर्तन उर्तन परा है दुआरे, माजे के बाटे। इनकर कपड़ा धोए के रखे, प्रेस करे के बा। बहिन आ जइहें खाना खाए, दोपहर होइ गए बा, अब वहू टाइम होइ गए बा। जल्दी जल्दी बहार ली, सब काम कइ ली। आज सबेरवे चली गए हैं बैंकी में, कौनो कामो न भयल है। रोज एक न एक लाग रहत है, ऊपर से इतना तेज का घाम लागत है, का बताई। हे भगवान, आज न सवरियो को ना देखाइल है। घामे में चलत चलत हालत खराब हो गल। ऐसे हमेशा दौड़ल करी, आज दिनवे खराब है। अरे हे गुड्डू भैया, रुका हो, ए भैया। अरे हे गुड्डू भैया, अरे उहे, अरे रुकता भैया तनके, हम बड़ी परेशान हई। अरे भौजी, तैं हई? अरे भैया, पूछा मत, इतना तेज घाम भयल बा। कहाँ गए रही? अरे गए रहे बैंकी में, जाना। हमहू ये ड्यूटी से लौटा है। अच्छा, बड़ा मौके से आई गया। देखा था, घमवे में आवत ही जर गए पूरा, एकदम करिया गल हमार देहिया वहिया पूरा, देखा था। चल, चल, बैठ, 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 बैठ। हाँ, गए रहे, जानत है? हाँ। केवाईसी करावे, रोज एक न एक लगा रहा था, खाता हई करा, हाउ करा। का करी भौजी, हमारा फोन पे ओन पे नहीं, जौन गूगल पे हो ना, रोज बिगड़ा रहा, डढ़ियान रहा था। तब? चला भैया, तनकी हम कहे कोई मिलत नाई बा, उ तो तोहरे टोपिया से तोहे चीन्ह गए कि गुड्डू भैया है। अच्छा, अच्छा, बैठ, हाँ, बैठ, बैठ। तबे हम बोलाई ले और आन के गाड़ी पर नाई बैठी था हम, चाहे कोई हो। न चाहे। हाँ भैया, गाँवे घरे के है तो हम कहले बैठ जाई, हाँ, ऊपर से देवर है यार। हाँ, हाँ। हाँ, यही से भौजी अभी कहत रहे। हाँ। तो पूरा घर तक तोके छोड़ देई कि बस यहीं अगवा तक? अरे भैया, घर तक छोड़ दिया। जनता है इतना तेज के घाम भल बा और हमरे दुआर में तो औरो घाम बा, तो कुछ अगवा तक छोड़ देबे तो हम घरा में चल जाब। चल ठीक हो भौजी, तोके हम घर तक छोड़ देते हैं। हाँ, अब मिर्गी सिर्गी हमरे आज ही घामे से तो इहो हालत खराब हो जाई, बाप रे बाप। मिर्गी ना आवत, तोके एलर्जी कही जात है। अच्छा, हमरे ना आया आवत का है? चली छोड़ देई ना। हाँ भैया, चल, गदहिया गोल में पढ़े बाटी का हमका आई। कहो भैया, आज बड़ी जल्दी तोहर छुट्टी होइ गइल है। हाँ, हाँ, छुट्टी कभो काल होइ जात। अच्छा, अच्छा। बतावा, 1 बज गए, रोज 12 बजे आ जात रहे, हमें पता ना है ना कहाँ बाटे। और घाम इतना तेज है, इनका इतना समझा के भेजी थे, केहू से बोले चाले ना लागे, केहू से गलचौरे लाग होइए, कहूँ खड़ा होइके दिमाग खराब करत हैं। इतना तेज घाम आ, देखात ना है ना कौनो आरे। हे भौजी, तनी टंगारी चाहत रहा। का हो पिंटू भैया, बैठा। बैठे थे, तनी टंगारी दे दे तू, काम रहा। टेंगारी चाही? हाँ। बैठा, लइके आवत ही। कहत है ने? का? अरे, कैसन संगीतो के तबीयत उबीयत गड़बड़ बा का? कौन संगीता? अरे, उहे उचवप के। नाहीं भैया, हमका त नाहीं पता है। देखत रहे, भैया लिया के आवत है। भैया लिया के आवत हैं? हाँ, गाड़ी बैठा के लिया के आवत है। अच्छा, तबे नदी गाड़ू इतना देर तक ना आया है। तबे कहीं रोज 12 बजे आ जाते हैं, कैसे 1 बज गया आज? आ जाए आज। टेंगरिया लेके आई? हाँ, हमें टेंगरिया दे, हमें टेंगरिया काम है, अब समझा। ठीक। ले भैया, टेंगारी लग जाओ तो बहुत नीक क्या जौन हमका बताए दे हा। नीक ना आई, मतलब वो देखे रहे, बताए दे काम। हाँ, तो बढ़िया क्या बताए दे। आज आ जाए नदी गाड़ू, उनका हम ये टेंगरिया ना ले जाते ना, ये टेंगरिया से काट काट बोटी बोटी फेंक अरे भौजी, तब तो हमें ले जा, बहुत जरूरी हुई। अब जात ही भौजी तब। हाँ, जा। तबे कहीं नदी गाड़ू कैसे घंटा लेट होइ गइन। लाइक घूमत हम माई का तनकी पोते पाते रही होइहैं ना, ज्यादा सुंदर लाग होइहैं, फिदा होइ गई होइहैं तुरंत। आज यहाँ आई जाए, डंडवा कहाँ बा? डंडा उंडा लग बैठी। आदमी कहत है ना कि पुण्य कमाए के चाहे। हमरे हिसाब से पुण्य है हम कमाए है कि बेचारी घामे में परेशान रही, ओके ओकरे घरे तक पहुँचाए देहे। मदद करे के चाही इंसान के। अरे माई हो माई, फैनवा ना चलत। हे मलकिन, एक लोटा पानी लेके आवा हो। सरवा इतना पियास लाग बा ना, मन कहत खाली पनिये पी के पेट भर लेई। कहाँ मर गई रे? ए मलकिन! आज नदी गाड़ू आ जइहैं ना, उनका ऊ डंडा, ऊ डंडा मार। मलकिन! आ गए नदी गाड़ू, भैंस खान चकरात हैं। अरे देबे रे पनिया। डंडवा कहाँ बा इनका, पनिया दई के। मन तो इहे कहत है ना, पनिया मांगत है, चिल्लात है, वही पनिया में जहर मिला के इनका पिया दी, मरिन जाए नदी गाड़ू। आए न का? का नरियात है? का रे मलकिन, डंडा उंडा ले गद्दा उद्दा झारत रहे का? गद्दा ना झारत रहनी, डंडा सब तोहका झारब। कहाँ संगीतो के लगे घूमत रहे रे? कैसन पगलान है का रे? पगलान ना है, नदी गाड़ू तब के रोज 12 बजे आवत रहे ना, कैसे आज 1 बज गया? संगीतवा के बारे तुहे कहाँ से पता चली गई? पता ना चले हमका, तू जौन करबू पता ना चले, माइक ले घूमत हमका पता नहीं ना। ना है, मलकिन संगीतवा ना ले गए रहे संगीतवा। ना ले गए रहे? दी खींच के ना ले गए रहे? तो पगलान है का, हरदम संगीतवा पंगीतवा उल्टा पुल्टा शंका ले गए? पगलान ना है, तू लेके ना गए ओका बाजारे? ड्यूटी जात टाइम तू ओका लेके गया, ओका बाजार कराया, घुमाया टहराया, शॉपिंग कराया, तब लगे ओकरे घरे छोड़ के तब तू हियाँ आया हमरे लगे। भगवान, हम तो खाली ओके लौटाने लेके लौटा रहे। मलकिन, हम कहत रहे ने। का कहत है? गए रही तनिका बैंकी। अच्छा। हाँ, बैंकी गए रही, केवाईसी करवा, ओकर भा ना, आवत रही, बड़ा तेज घाम रहा, खाली ओके लियाए आए। हम तुका पागल दिखात हई? तू हमका सिखउबे? ओका तू ड्यूटी जात टाइम, ड्यूटी ना जाता तू, ओका लग जात है, लग घूमत है, फिर ले आके छोड़ के तब हियाँ आवत है। अरे पगलान है का रे? पगलान ना है ही। जौन 500 रुपया दे रहे, देखावा कहाँ बा पैसवा? 500 रुपये बस। देखावा ना, हम मार देबे। बस उधर दे ना, का करी? मलकिन, वो 500 रुपये ना खर्चा होइ गया। कहाँ का? उहे तो हम कहा थे, तू जब लग घूमत है, अरे बाजार करावत है, कुछ खियाए पियाए होबे, चाउमीन खियाए होबे। अपने दुकनिया जौन बसदउआ कमवा ना करत, उही के देहे है तनिका एडवांस में 500। तू दुकनिया पे कब गया हा? कब गया दुकनिया पे? अरे दुकनिया से लौटत को के लिए आए रहे। हाँ, हम जानते दुकनिया से लौटत के लिए का रहा। ओकर लग गया रहा, ठीक बा? पैसा देखावा, तू पैसा देखावा हमका। पैसा खत्म होइ गया। कैसे खत्म होइ गया? ए मोरे का लेके आया है जौन पैसा खत्म हो? का लेके आया है तू? कौन सब्जी, कौन का लेके आया है? बताओ, का लेके आया है? माई, सब्जी साँझे के लिए आई ना। हाँ, तो पैसवा का भा? पैसा खत्म होइ गया। कैसे खत्म हो गया? कहाँ खत्म भा? तो शंका धर रहे ले तो शंका के? ना धरे बा, कहाँ बा पैसा बतावा? पैसा देखावा, जब कुछ ना लाया, कुछ ना किया, तो पैसा कहाँ बा? पैसे तो हम 500 दे दे। अरे माही, माही, बाप रे बाप। तो जब से लिया है ना, भोगत है, खाली शंका के बीमारी तोके बा। तू नाहीं भोगत, हम खुद भोगत है, जब से तोरे साथे आए ही, जिंदगी नरक होइ गया हमार एकदम से। पैसा देखावा तू बस। नरक तोर ना, नरक हमार होइ गया बा। नरक हमार होइ गया, तोहर का नरक होइ गया बा? ई पता न कहाँ से पैसा पॉइंट पाई गई। पैसा देखावा तू, 500 रुपया हम तुका सबेरे जात के दे रहन। पैसा देखावा, तुरंत निकाला ना। ना, वो पैसो बताए ना बस। का भा पैसवा? ले जाए ओका, ओका ले जाए, ओका ले जाए, ओका ले जाए बाजार घुमावता, कहाँ से पैसा रहे? नाही, ओके ना घुमाए मलकिन, कौनो तोसे आग लगाए का? हमसे के आग लगाए? तू जौन करबा पता ना चले, माइक ले घूमता, तो ओकर राखे आहा। नदी गाड़ू, इतना सुंदर ना होइत ना, और 50 मेहरारू रखते हैं। अरे हमरी माई, ते का बोलत है? तोर जबान कैसे काम करत है? काम न करे जबान, जौन सही है उहे बोलत है। मलकिन, ऐसन जिन कहू, गाँव बदनामी हो जाए। बदनामी ना, कौन इज्जतिया, पैसा देखाओ तू, 500 रुपया देखाओ पहले। 500 रुपया जिन हो, लेकिन हल्ला मचा दे, कक्का खड़ा है, देख। कक्का के देखाई दे, कक्का के बोलाए के देखाओ हम, पंचायत बटोरा, पैसा निकारा। नहीं, नहीं। पैसा 500। पैसा ना बा। पैसा का बा? जौन ना चाहते बा, हम वो कह दे। का कह देबा? का कह देबा? इला मारब तो टूट जाए तहार। तो काहे पगला रहता, सुंदर तो है, हम कहाँ, ई कुल ना बर्दाश्त होत बा हमरे। बर्दाश्त ना होत बा, हमका पूछा, हमरे बर्दाश्त होत बा, लाइक घूमत हा ओका दुपहरिया, दुपहरिया। चल खाना दे, खाना दे, चल। खाना ना, आग बनाबा, खाए ले चला हुआ, खाए के मरी जा, अच्छा, नदी गाड़ू, एक खाना गिलास ले। पानी दे दे। अरे बाप रे बाप, सरवा आवत के पिंटुआ वही निमिया लाए बैठा रहा। कहीं सरवा वही टीक माटीक त ना कह देहेस का उल्टा पुल्टा। अगर सरऊ कौनो ओक्का बोक्का खेले होई न, त हमसे बुरा केहू होए न। अब तो लागत न खाना पीना कुल गए। अब जौने हाथे गोड़े आए, ई लागत ही हाथे गोड़े दुकानी फिर लौट जाई। लेकिन चली मलाई लई हो, इसके मान जाए। बतावा, कुल रूम में देख न, पता न कहाँ गब, देखात ना बा। लास्ट ये सीढ़िए देखात बा, इहू देख ले क्या? चली देखी, छता उता तो ना गई बा। बाप रे बाप, भगवान ऐसन मेहरारू केहू के दे होई ना, अगर दे तो मरिन जाए। नदीगाड़ू मारे हमार जिंदगी नरक बनाइ दे। आज से खाना पीना बनाए कुछ ना देबै, ना बोलबै करब, कुछ ना मतलब बा उनसे हमार। मलकिन। चला जाए नदीगाड़ू हट के हियाँ से। अरे मलकिन, ई बताओ, तोरे बिना हमार जिंदगी अधूरी बा कि ना बा? हैं? हाँ, तो संगीतवा से पूरी कइ ले जा। का कुल उल्टा पुल्टा बोलत है तै रे? हमसे बोला ना, यहाँ से हट के चला जा। भूखा पियासा है, चल कुछ देबे। मरी जा भूखा पियासा, काहे भूखा पियासा मरी जा जाए के, हमसे ना मतलब बा, जा संगीतवा से मांग ले खाना। हम मर वो खानवा ना दिस का? अच्छा, ई बताओ, अगर हम मर गए तो राँड़ होइ जाबे कि ना? राँड़ होइ जाब तो होइ जाब, हमसे ओसे ना मतलब, राँड़ होइ जाब तबे हम सुखी रहबे। अरे, ते पगलाइ गए का? पगलाए ना गए ही, अब तुम्हार दिमाग होश में आए बा। अच्छे, तोर दिमाग होश में आइ ना। चल, छे गिलास पानी दे दे, पी ले। पानी ना, जहर दे दे तू, का नदीगाड़ू, यहाँ से हट के चला जाया। एक बात कही मलकिन, जब तक ते अपने हाथे से पानी वानी ना पियोते ना, तब तक जान ले पेटवा भरबे ना करत। ना भरा, आग लग जाए तोरे पेटवा में। आग लग जाए तो फाट जाए पेट और मर फाट जाए, मर जाए, हमसे ना मतलब बा। तो खाना यहाँ से हट के चला जा, बता देत ना, हमार मुड़ देबे। देख कितना मस्त बिंदी लगाए है, एकदम चमचम चमचम चमकत है। हाँ, संगीतवा के देख के आए तब आँखें चोन्हियात होए देख के। ए संगीतवा, फालतू बकवास करत है, तोरे अंदर खाली शंका घुसा बा, शंका। हमारे अंदर शंका ना घुसा। 500 रुपये का भा? बताओ, 500 रुपये का भा? 500 के ही दाएं तो के कहे, वासुदेवुआ के दे में आए। हाँ, तो तै ओकरे मेहरारू के पटाए, ओकरे मेहरारू के चक्कर में ओका पैसा देती। तो ये सब करत ही जाए के। अरे मलकिन, ते हमर एरियावत है। हाँ रे, एरियाव ते कर, एरियाव न ते के मरबो करब। अच्छा मलकिन, ते ई बताओ, कहे का चाहत है? कहे का चाहत है? ते संगीतवा के लेके कहाँ घूमत रहे? अरे मलकिन, तै भरम हो तोर खाली। भरम ना हो, हम कहब कि हमका लइ चला बाजार तो कहबा कि हमका ड्यूटी जाए के बा, लेट हो जात, पैसा कट जात है। अच्छा, एक बार हम अपन गलती मान लेत है, करे ना है, लेकिन तबो। करे ना है तो काहे मानत है? ते करे है, ते गलती करे है, ते ओकरे मेहरारू के पटाए है, और वसुओ के पैसा ऐसे ना देते, ओकरे मेहरारू के चक्कर में ते ओका पैसा देत है। अरे, ऐसे बिगाड़ करबे किसे किसे तो के लगाई देता है। बिगाड़ ना करती, जौन सही है उहे कहत है। तो हम का करी? अच्छा, मान ले हमार कुल गलती है, तो का करी? 150 दाई, कान पकड़ के उठ बैठ। 150 दाई? हाँ, 150 दाई। तब मलकिन ड्यूटी ना हो पाए, जान लो। काहे ना हो पाए? अरे, जब 150 ही दाए खट दे, तो दुकनिया का खटब? हाँ, तू 150 दाए उठा बैठा, हमसे ओसे ना मतलब बा। संगीतवा के लगे घूमत है तब ना है। चल मलकिन, हे देखे, कान पकड़ ले, चल। कि आज से कौनो के लिया हुआ ना आई। हाँ, और कौनो मेहरारू, कौनो लड़की के ना देखे। हाँ, ठीक। और जेका देखे, अपने बहिन की नजर से देखे। अगर देख लिया कौनो मेहरारू ना, दुनू अखिया ता निकाल लेवे से गच्चे से। कुली मेहरारू बात करते का तैं? हाँ, कुल मेहरारू तब तो हम तहूँ आवत है रे। हमका छोड़ के। अच्छा, अच्छा, ये तो ऐसे बताए होते फाइनल कह के ना कि हमें छोड़ के। हाँ। चल ठीक हो, आज से जितना मेहरारू दिखाई कुलिन बहिन समझो। हाँ, एक बार माफ करते खाली। ठीक, अब खाना देवे ना? हाँ, चला। चल, अच्छा, एक गिलास पानी पिए दे, भूख तो ऐसे मर गई, तो इतना चिल्लाए दे, आओ। ऐसे कह देते ना तो मारे मर ही जाए तो। तो चला, आँख देखावा तू। अरे बाप रे बाप, पनिया लेके आवा मलकिन। आवा। ले। ले। लास्ट वार्निंग है, अगर देख लेन, सुन लेन ना केहू के बारे में तो जान ले, फिर अबकी ठिकाना अबकी मार के फेंकिन देबे। मलकिन, एक बात पूछी? पूछा। ऐसे कर। ऐसे काहे करी? अच्छा बताओ, ई इतना बड़ा बड़ा काहे बढ़ाए है? ए? हाँ। बढ़ाई जिने तार दतवा मुँह सब इकट्ठा ऐसे नोच ली। हम तो कहीं फैशन है। फैशन ना है, हम फैशन में ना रही। अरे बाप रे बाप, मतलब तो तैयारी पहले से कर चुका है। हाँ, पूरा तैयारी में ही, खाली तोहर पाई जेब के और कहूँ सुन ली शिकायत बस। अच्छा ठीक है मलकिन, कुछ न सुनबे मलकिन, तक कुछ न सुनबे। हाँ, पानी पियो, जा ड्यूटी पे। बतावा, इतना सीधा साधा मरद पाए बा, तबो तैयारी करत भो, ऐसे करे भी जा। चली आराम करी, ड्यूटी जाबे करा। हमरे नदीगाड़ू को ना ऐसन खाए के मन कर देई ना, जवन चीज घरे में रहबा न करे समय से। प्याज है तो लहसुन, अब पकौड़ी खाए के मन इनकर कह देहेस। मोके से पियजिए ना बा घरे में, कैसे बनाई? तनी तनी छोटकवा से मांग लेई त। ए छोटको, ए छोटको, छोटको। अच्छा नहीं माई हैं। का चाही हो? अरे छोटको, तोहके देखी थे ना तो हमार छोटकी बहनिया याद आ जाले। अच्छा। हाँ, कहत रहली है ना, तनकी दू ठे प्याज चाहत रहला, तनकी दई दे तू। प्याज? हाँ बहनी, हमरे पकौड़े उनका बनाए का? हाँ, हमरे उनकर पकौड़ी खाए के मन करे से। अब सबेरे सबेरे गइबे न गए हैं न बजारे, अब दुपहरिया में कहाँ से पकौड़ी बनाई, पियजिए नइखे। अच्छा रुका, लेके आवत हैं। हाँ, तनकी लेके आवा बहिनी। बहुत निक मेहरारू है, बहुत अच्छी, एकदम बहिनिया नियर हमरे लागत। लागत बहिनी घर में पियाज नाई बा का जानी। दो पियाज रही है। ले बहिनी, ये दुइये पियाज रही हमरे घर में, तू का दई देत ही। अरे बहिनी, बड़ी चिक्कन चिक्कन भी पियजिया बा हो, दुइये पियजिया कामे रहा। कौने बजारे से लाए रहू? मलहनी से ला रहन और कब जौनपुर से लेके उबे का? जा, पियाज पाइ गयो ना, अब जा। हमरे लेके आवत हन बहिनी, हेतते हेतते लेके आवत हन। सरवा केतनो काटा सेहराबे न कर, ई त काटा मजे का पकौड़ी सेहराई। हाँ, जा, पियाज पाइ गयो ना, अब जा तू। अरे बहिनी, जात है, कहत है, तोहरे ओन देखात ना हन, कहाँ हन गुड्डू भैया? उनसे तोका काव लेक बा? अरे बहिनी, कुछ लेवे के ना बा, जैसे कहत ही बहुत अच्छा आदमी हन तोहार। करे तबे काल्हे तैके छोड़ के आ रही, त काल्हे मिली रहे, तैसे रही ना गा गे, ताक झाँक करे पियाज माँगे के बा ना, पियाज हमार दे। अरे मोरी माई, ऐसन बात ना है तो बहिनी। कैसन बात है रे? काल्हे तैके छोड़ के आ रही ना, गए रहे दवाई ले। अरे बहिनी, हम देखा, ओइसन तैसन मेहरारू ना है। अरे चला, जैसे मेहरारू है, सब जानता है, ठीक बा? अरे बहिनी, हम इतनी अच्छी से रही तो भैया, हम समझ रहे देवर लागत, तब हमका भैया कही तो हमका भौजी कहत, गड़बड़ मत समझा। गड़बड़ ना समझत है, हमका त कबो ना लग जाती दवाई देवा, तू का कैसे दवाई देवावे लग रहे? अरे दवाई के ना गए रहे, हम गए रहे कुछ दूसरे काम से, उते घमवा में आवत रहे, मिल गए, बैठाई लेन, तबे कहा कि तोहर मनई बहुत मनसेधू, बहुत अच्छा है। अच्छा, उ तैका अपने बैठा रहे, तै रोका के बैठी रहे। अरे बहिनी, हम ही रोका लेहे रहे भाई, घामे में रहे। हाँ, तबे लिपस्टिक लगा के देखौबे करत ही मोरे भतारे के, सोचत है फंसा ले ना। काहे हमरे मनसेधू नाई बा? मनसेधू ना, तबे तो हमरे भतारे के पीछे पड़ी है। अच्छा, हमार मनसेधू तोहरे मनसेधू से खराब बे का? काहे खेरत है, काहे खेरत है? कालत मिले रे, काहे खेरत है? देखात ना है ना, काहे देखे बिना तरसत है? अरे भगवान, हम तो जानी कि मतलब लौकत ना कहीं गए हैं, तनकी नहीं, तैसे मतलब वो का है, हाँ? अरे तैसे मतलब वो का है? अरे का? देख ला, ए भैया, ई तोहर मेहरारू बाघिन बा, बाघिन। हटा, हटा, तू हटा। कहाँ हटियन का तो? अरे, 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 ए! अरे भैया, जब ना जानत रहनी, तोहर मेहरारू इतनी बड़ी बाघिन बा, तनकी तोहका का पूछ दे। अरे, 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 हम छोड़ रे, छोड़। अरे, हमार हथवाई वाला टूटा रहा। हट्टी कट्टी हो तो ना, मार डारा तू का। चली जाओ, रड़ा हुई, भाग मेरे घर से, भाग, दोबारा आए ना। देख ला भैया, आज के बाद तोहरे घरे दुआरे हमसे मतलब ना रही। सुन, बतिया का हो रे? बतिया का हो? काहे का आए भाई? अबे काहे ते का छोड़ के आ रहे ना, काहे का जाए भाई? कहाँ, का बा हो? अरे भैया, हम तनकी पूछ ले, तू कहाँ बटे? काहे पूछ ली से? काहे ते के पूछ ली से? अबे काले ते से मिला रहे ना? तू कहत रहल ना भौजी, तोर गाय बियाइल, हम मेहरारू के 1 लीटर दूध चाहत है, अब हमरे घरे अइहा मत। तोरे से मेहरारू के कोई के मेहरारू ना होई है झगड़ाऊ। झगड़ाऊ ना, तो पूछे तोरी सस ना, जौन लिपस्टिक लगा के देखावे आए हमरे भतारे, तैयार हो चली हमरे भतारे के देखावे, तुरंत लिपस्टिक लगाइयो, चली तू आई। शंका में मर जाबे। शंका में ना, मैं अरे नदी भैया। शंका में मर जाता है। पप्पा जी मार रहा कुछ। अरे भाई, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। ए, पगली। मार। ए! अरे, देखा हम मारे मेरे भाग। और नदी गढ़ कैसे ना रह जात रहा, कब से बहाना मारत है, ओको भगावत है, तो चला आए घरे मर से। सौतिक देख छोड़ावे आए रे, मलकिनी, छोड़ावे आए रे। सौतिक देख अरे माई रे माई। अरे मलकिनी, तू डर। सौतिक देखे बिना ना रह पावत रहे, ओका त राखे है, तबे दार है देखे ओका। गंदा बात जिन कहो मलकिन, गंदा बात जिन कहो। गंदा बात नाहीं कहत हई। जब हम ओका भगावत हई, ते जा हमरे घरे, त काहे काहे पीछे से? बाप रे। तैके के बोलाइस, काहे काहे है? तो मारी ना उते ओके, इतना हाँ, हट्टी कट्टी है। हम ओका ना देख के मारी ना। अरे बाप रे बाप। बतावा, हम चली गए तनकी दू ठो पियाज मांगे, हम ना जानत कि गुड्डू के मेहरारू इतनी छरबाज बा, इतनी छरबाज बा, एकदम बाघिन बा, लीले दौड़त बा हमका। बतावा, दू ठे मांगे पियाज गए, ते हमका ऐसन तैसन मेहरारू समझ लेला से। ई ना जानत बा कि हमरो मनसेधू बा, सोने में से एक खे हमार मनसेधू हा, ओकर मनसेधू हमरे मनसेधू का गोड़वा के धुरियो ना, तबो हमका ऐसे कह देला से कंडाइन कहिन का। बतावा, एक गुड्डू का बियाह रहा, सुबेरे से 6 बजे से आई, 6 बजे साँझी के जाई अपने घरे, दिनों रात खटत रहे। आय, कबो सोझे दू ठे पुड़ियो न देत रहे इनकर माई खाए बदे, तबो खटत रहे। हम कहे जाए दा, गाँवे घरे का शादी बियाह परब, कबो ना सोचत रहे कि ऐसे करियो सेनाने। बाकी अब बियाह शादी पड़े चाहे मरनी जरनी पड़े, हम इनके घरे अइबे न करब। आज से ना मर हेराई जन से तबो ना आइब, ना जानत रहे कि मेहरारू हमका ऐसन तैसन मेहरारू समझ लेई। हो नहीं तो। हरे राम हो राम, आज इतना गोड़ पिरियात बा, डोल ना पावत है। पता बूढ़ा ना हो। का? तहार बेटवा ना मारे हमार जिंदगी नरक बनाई दिया। तू देख ताक के ना बियाह कर पाऊ, हमार बियाह काहे के घरे किहू है? अरे का तोर जिंदगी नरक कइ दिहेस मार बेटवा? का जिंदगी ना नरक कइ दिया, जब से तोरे घरे आई ना हमार करम फूट गया है। अब ना कौनो चीज का सुख, ना कौनो चीज का सुख। 50-50 मेहरारू लेके घुमावत है तहार बेटवा। अरे मोरे बप्पा हो, वज्र सन कहिए है रे, का देखी मेरे बेटवा के? का देखे ना, मेहरारू घरे तक आवत ना, देखे ना आई। चुप मार। चुप तो मारे नहीं। तई है बेड़े डाँड़े केहे है आगे पीछे, अपने नैहरे कुलौचा के मारे है, ये सोचत है ऐसे हमार बेटा हुआ। ए बूढ़ा, जबान संभार के बोलू, ठीक बा? बेटवे कोरिस रहा तू, आज संगीतवा आ रही घरे तक उनका देखिस ना एक दिन तो। चुपई रहू, ऐसन कहबू जबान खींच लेब राखी लगाई। तू हमार का जबान खींचबू हो? तू जबान खींचे लायक है, हम तार खुदे जबान खींच लेब। हाँ, ये आई है, ये उड़ाना डकाना कई कई, औ हमरे बेटवा के लगावत है। ई तार बेटवा, तोहरे बेटवा के मेहरारू हेरत हेरत घरे तक आवत हियाँ। पियाज मांगे, अरे को पियाज दे देन, तब वो लेके ना गए। कहती भैया के बोलावा, देख ली तब जाई। एक दाईं कह दे, चुप रह, हमरे बेटवा कैसे कच्ची जबान उघरबी ना, अच्छी बात न होत। एक अबे तब जबनिया खींचे कहत है, डंडो लोग चुतरे चुतरे मार भगाई दे। हे बूढ़ा, जबान संभार के बात किहू, ठीक बा? मरबू आइए, तू मारे लायक देखाते नहीं है। जब मूड़े पाए ना तब पता चले, जब 50-50 पतोह लायक ही बैठा है और तू का नोच नोच खाइए सब मिली, तब पता चले। हम तो चलिन जाबे। बूढ़ा चाना के मन का दबाई दी, मर जा तुरंत। कहाँ चली जाबू? कतौ ठिकानवा बा? रुक जा भैया, देत है। हाँ, सोआ। हे, हे कुंभकर्ण, सोवत आ, ड्यूटी उटी ना जाए के बा? ले आई है। का है? हे ला, फोन आए बा काने के कहे। हाँ वासुदेव। चुप रहा राजू, तू हमसे बात जिन करा। हाँ भैया, तनिस का लेट होइ जावे दुकानी मा तो बातें करब छोड़ दे। अब तोहरे दुकान में हम कमो न करब। अरे त मजाक करबे, हम जानत हई। और बोल। बात कुछ ना, वो दिन जब झगड़वा करत रहे, तोहार मेहररुआ का कहत रहे? कैसे झगड़वा करत रहे? तोहार मेहररू राजू तोहे कहत ना रही कि ते वासुदेव के मेहरारू राखे, तू लोग राजू हमरे बारे में इतना उल्टा सीधा बोलने आया है। ओइ दिन जब फोन करत रहे ना, मोबाइल चालू रहा, हम भुलाए के रहे इनका। भले भले बनल बिगाड़ू, अब उ काम ना करे तो ओकरे घरे ना जाबे, तो मेहरारू पटावे ओके। बढ़िया बाबा। ओइ दिन वजह सीढ़िया पे। हाँ, तो बढ़िया बाबा सुन ले हैं, हाँ। बढ़िया बाबू, ओकरे मेहरारू। खाने रहू ने हमसे, तो मोबाइलवा हमार चालू रहा, वासुदेव से बतियावत रहे, जब हम वैसे डार ले। भले सुने हैं, बढ़िया बा। भैया, ऐसन जिन कर भैया, ऐसन जिन कर, कुछ ना हमार मेहरारू कहत रही। भैया, तोरी के यहाँ काम छोड़त हई, तू लोग हमरे मेहरारू के ऊपर आरोप लगावत है, हमरे मेहरारू से बढ़ के पैसा ना हो। करे मर्दवा, ई ते का कहत है, कुल तोरे नाते होत है। भले होत है नतिगढ़, हम तो ये चाहित है। कहाँ भैया बोल, आज भैया दुकनिया, आज भैया हम तोके समझावत है कुल बात। चुप रहा मर्दे, जौन एडवांस समय दे, कुल आपन ले जा। तोरी किया ना काम करब हम। नाहीं भैया, तोरे गोड़े गिरत हई भैया, हमार दुकान संभाल ले भाई, तोरी नहीं केहू डील ना कइ पावत। पागल है का राजू, तोरी किया अब हम झाँके नाहीं। कट गया? हाँ, कट गया। बढ़िया बा, एक नंबर बा। अब तू ओकरे घरे ओकर मेहरारू ताड़े ना जाए पउबे। अब तू से बोलबे ना करे वो। ले भगवान, अब बिजनेस ना बिलाए जाए। बिलाए जाए, सब बिलाए जाए। जब दूसरे मेहरारू तोहे लेके चाटब। हाँ, जब दूसरे मेहरारू पटकबे त ऐसे होए। हमका ना रिया ना भैंसनियन, ठीक बा? बतावा, एकरे नाते आज हमार बिजनेस डूबे चाहत। बतावा, बसदेउआ हमरे दुकानी पे काम करत रहा, ओकरे मेहरारू के झुटवई लगाई देस। बतावा, अब वो दुकानी पे हमरे नहीं आए। रे भगवान, का करी नाथ? अरे भगवान, अब कौनो दूसरे के रखे के परे, लेकिन ओकरी के नाई कहाँ से उन्हें डील कई पइहीं? अरे मोरी मैया रे मैया। The next day. आज अगर अपने बियाहे में हमहू गाड़ी लेहे होइत, ई दिन हमें काहे देखे के होत? दूसरे घरे मंगनी गाड़ी काहे मांगे जाए के होत? चलिए, अच्छे गुड्डू भैया के। कहत है ना, टिफिन ना लेके ना जाबा का, चला जाता एकदम दाबे। जितना तू टिफिन बना के खियावत ना हो ना, उससे ज्यादा हमार रिश्ता तू खतम कर देत हो। हम कौन रिश्ता खतम कर दी तहार? ए गुड्डू भैया। हाँ। तनी हो अपन गड़िया देता, हमें मेहरारू के तबीयत खराब बा, जब दवाई जौनपुर। ले ले भैया। ए, कैसे ले लेंगे? अब हमका दोपहरे जाके शॉपिंग करे, ठीक बा? अरे, मेहरारू तबीयत खराब पगलान है का? कैसे तबीयत खराब बा? अच्छा, वो कंचन के? हाँ, हाँ भैया। अच्छा, अच्छा, कंचन के भैया, जा बाबू, बहुत अच्छी हैं। हाँ। ले जा दवाई, दवाई। नहीं भैया, गाड़ी ना मिल पाई, तो ओकरे मेहरारू राखे आ ना। कैसे कहा अच्छी मनई है? कैसे कहा? अरे, जाई तो पानी आनी देत हिन तो पानी आनी दोस्त यार हैं। तू इनके मेहरारू राखे आ। तू ओ भैया, देखा, हमरे मेहरारू के बारे में ना उल्टा सीधा बोलते हैं, भाई, समझाइबे नहीं। राखे, राखे, हर जगह राखे, राखे। का बोल, का ते चाहत है? कनो कर दो ना, फिर हमरे चिल्ला ना, ठीक बा? मोक चिल्लाए आवत है। काहे कहे बा, बहुत अच्छी मनई है। काहे कहे बताओ? पानी लेके आओ थी ना भाई जुड़ते। काहे ना लेके आवती ना रे भाई? हाँ, पानी लेके आवती ना, अच्छी कैसे हो गई, राखे है तय। इनकी मेहनत राखे भैया देखा, समझाए तो बहुत बुरा लागत हमें। बुरा लगता है बा भैया, काहे गाड़ी मांगे आए, गाड़ी नहीं ना हमरे। हमें गाड़ी नहीं चाहे, हम जाते, लेकिन सवाल तो आज बाद ऐसे कही जिन। अगर आप ज्यादा बोले तो जान ले। का ज्यादा बोलत है रे? हाथ नीचे रख, ठीक बा? हमका त मरबी, एकरे में राखे है, तो बताओ भैया, तू जहाँ कहत रहा, हम आधी रात खड़ा रहत रहे, तो ना जान दे रहत रहे, और तोहर मेहरारू, हमारे मेहरारू पर छिनारा लगावत बा, हमार मूड एकदम खराब बका दई। भैया, जा दो कर दी, सुना, लेके चल। लेके जा ना, भाग जा। लेके जाइए? हमका शॉपिंग करे जाए, गाड़ी ना देबे। आज हमार तो नेवता हकारी खान पियन कुल बंद। हमें आवाज में हमें दोबारा दिखाया किंतु। भैया, मेहरारू और हमार तोहार बात अलग। अरे मेहरारू और जैसे का मेहरारू सीधे कह दे ही। जौन सही है, वो कहा थी, काहे इतना खराब लागत है? तोर मेहरारू राखे हैं। ले ले गाड़ी। का कनन भन भनात है? कहा त है भैया कि धीरे से चला जैसे। हाँ, कहा तो हम जाते आज बाद ना कह दिया। हमें दुआरे जाते ना, दुआरे कहीं चाहिए जी। तोरे दुआरे उबे करत के मरा जात बा तोरे दुआरे जाए का। तार मेरा लुकुर लुकुर के चली यहाँ, यहाँ देखा है, यहाँ भैया बिना रहना। आज के बाद खान पीन उठना बैठना कुल बंद, हम जात है। हाँ, जा। बस मन खोई गया? हाँ, मन खोई गया, हम तो ये चाहित है। अब ओहो न घरे न जाबा, उनके मेहरारू न देख पउबा। मेहरारू देखे जाते ना दुआरे दुआरे, मेहरारू पटावत, सबके मेहरारू राखे ना है। कितना मेहरारू चाहिए तो का? सबसे रिश्ता टूट गया ना? केउ बचा बा बहिन? सबसे टूट गया रिश्ता, केउ बचो बा बहिन? हम रिश्ता ना तोड़े थे, कहाँ थे, क्यों मेहरारू राखा थी? राखी त रे का, जहाँ जहाँ जैसे रिश्ता में बोल बतियाई जाता। काहे बोल बतियाई लेते, हम क्यों कम नहीं कही का? क्यों खराब है? उनके मेहरारू खराब है यहाँ। हाँ? बप्पा रे बप्पा, आ ड्राइवरिनिया बवावत बा, बाल लेके दे तो के, तू कह देबे, "हुक रखे हई।" हाँ, रखे, ये हुक रखे। अरे मोरी माई रे माई, का हो कि तुके ओझाई ओझाई करावे खोए का रे? कैसे न ओझाई करावे, ते अपन आदत सुधार ना, अपन आदत सुधार ले, क्यों मेहरारू से ना बोल। अब एक दिन काव कहे रहे? काव कहे रहे, बताओ। काव कहे रहे? क्यों मेहरारू को हम देखब ना, देखब तो बहन की नजर से देखब। अरे तो बहनी एक नजर से देखे थे, दोस्त हाव। हाँ, दोस्त हाव, दोस्त के मेहरारू के कितना बहन की नजर से भायव लागत, भायव माने बिटिया होत है। हाँ, बिटिया होबे करत है, तब बड़ी नीक मेहरारू है, तो लई जा गाड़ी बैठा घुमावा, पैदल न लई जाए ना गोड़ खियाई जाए। नदिगाड़ू। टिफिनिया पकड़ लेके जात है। तो सुन, बस उद्योग दुकान छोड़ देस, कौनो आदमी बताओ। कौन आदमी हम बताई? हैं? लाई चल, मन के बैठाई दे। बहुत त जबान चलाए दिही, तोरे नाते हमार घर बर्बाद हो जाई। कौन तोर घर बर्बाद होता है? अपन आदत सुधारना, केहू मेहरारू कहाँ देखे तोरे भाई के हम बोलावत हई और बापू बोलावत हई, विदा करब तोके हम। अरे तोहरे सब विदा करे वाले। बड़का हमरे मोबाइलिया में जैसे हैंग करत बा का ई? हे दुल्हन हे, अरे रानी, हमरे भूख पियास लग बा, अपने मन से ना एको दाईं पूछ तू मम्मी खाबू कि ना? तो बूढ़ा तोरे हाथ गोड़ ना, ना जाके लेके खाई ले। अरे रनिया, ज्यादा जिन बोला, जा खाना लियावा। ना आई खाना लावे खातिर हम तोरे घर में ना आई, ठीक बा? तुका खाना बना के ना खियउबे हम अब। जी राम। अरे राम का, बेटवा के, बेटवा गोरी रहा तू ना, जा बेटवा से मांगा, बेटवा तार बना खियाए, हम ना बना खियाए पाउब। कैसन जवाब लगावत है रे? का जवाब लगावत है? तब तो कहत रहो, "बेटवा, बेटवा, बेटवा, बेटवा के लग चाटा, बेटवा तार खाना बनावे, हम खाना ना बनाउब, खाना बनावे खातिर थोड़ी आई।" जैसे बेटवा वैसे पतोह। जा बूढ़ा बनावा खा, ठीक बा? हमरे हाथे खाए के बा ना, अपने बेटवा के सुधार ले। जब तक तार बेटवा सुधरे ना, तब तक हम कौनो काम ना करब, ऐसे बैठी रहब। अच्छा, ई बता, हमार बेटउआ करत का बा, तोर मुड़वा का पिरात, का करत आ? बेटउआ त हर गाँव में जितना मेहरारू होइहे ना, एको ओसे बची ना होइहे, सबका राखे बा। अरे, मूड़ फोरइबी का? गाँव मूड़ ना फोरवाओ, मूड़ तो हमार फूटत है, जिंदगी हमार नरक होती है। सब फंसाए फंसाए घूमत हियाँ, 500 रुपया देहन परसों, एक जने से कहबी त ठीक है, गाँव भरे कहे लगबी, गाँव भर जुट के तहिक मारी है कि ना मारी? कौने का औकात या हमका मार दे के? काहे के मारे केहू? जब जे गलत है, गलत है। काहे केहू आवत मेहरारू, केहू काहे हियाँ आवे? तोहर बेटवा काहे केहू मेहरारू देखे जात है? एक के कहू, दुई के कहू, गाँव भरे के कहबू, गाँव भरे में जिए देबू? हमहू सब जिए देबू न जीबू? हाँ, जा मर जाना जिए देब तो। हम का मर जाए? तू ही मर जा, तू हम काहे मर जाए? संकट तोहरे दबाए बता। हाँ, हम काहे मर जाए? जा, मर जा कहूँ। मर जा तू, तोहर कुल संकट दूर हो जाए। हे बूढ़ा, जबान संभारे रहो, ठीक बा? शांति से बैठी बे, बोलत ना, इना लतिया लगब तो केहू बताए ना पाए। करे तोर परमिशन बन गया का? जेके जवन चाहबी तवन कह देबी। हाँ, कह देब, जे जैसे रहे कह देब। हमरे भतारे काहे केहू फंसावे? अरे कौनो सबूत बा तोरे भतारी के फंसाए बा? बहुत सबूत है, ले ले घूमत यहाँ माई लोग, गाड़ी बैठ बैठ चपक चपक बैठत यहाँ, तब ना। अब अहीं कहूँ के कह दे, परमिशन दे, तब बताइबे सबूत। हाँ, सबूत देखाउब हम, केहू आवे हमसे पूछे तो। तुका रहे के बा रहा, और ना जा कहूँ मर बिलाई जा, ठीक है, छुट्टी मिले। जौने खाओ, कुचवा पर खाओ, का जानी का नाम। उहो तो कहत रही है, हरदम मोबाइल लेके ही आवत ही, खलवा बतियावत ही। के बतियावत है? ताई, ताई। ए बूढ़ा, जबान संभार के बोला, ठीक बा? हमका जे कह दे ना, लतिया दे, गाड़ दी तुरंत धरती खोद के। गाड़ दे चाहे ना गाड़ दे, हाँ। ताई तोर मारी सब परेशान बे, ले ताही रहो, हम हट के जात हई। जा, जा, हाँ, जा, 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 जा। अकेले ही रहबी। अरे जो, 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 तैका के पूछतई बा? आज जात है बड़ी तिनतिनाई के, लुकुर लुकुर करे, भियान फिर ही आउबी। भाई बाप सब केहू पूछते ना, ना माई बाबू मरिन गहा, कबो खिचड़ी ना आया इस नैहर से बूढ़ा हमरे, बनिया इतना नैहर वाले। जा, बुढ़ंचा नहीं के। ला, ला माई, तोहरे जनम के मारी घर दुआर छोड़ के जात है, ला अकेले खाई ला रहा। जो, जो बुढ़िया, हम तो चाहत है ते चली जो, तैसे तो हमार पीछे छूटे, कम से कम मारे जिंदगी नरक कई दे। बताओ, देर हो तो कि ठेला बुक कई दे, आराम से चली जाए बैठ के, बुढ़ंचा नहीं तो। बतावा, आज सरवा दुकानी बासुदेउआ बटबई ना करा, एक्कौ ग्राहक देखातई ना हन। बात व्यवहार अच्छा बनाए रहा। सरवा, इतनी गुस्सा बरत, इतनी गुस्सा बरत न मेहरारू के ऊपर, का बताई, परत अपन मेहरारू नाहित न काट के सफा कई दीत। अरे माई हो माई। का हो, आज कोनो भतार काटिन मिली रहे, ना रही का, तब इतना टाइम से आ गया कैसे? का कह रहे? का कह रहे? काहे मारा था? का कह रहे? कोनो मिली ना। आ, हाँ, मैं टूट गया। तोरे नाते हमार दुकान चली गई, बर्बाद हो गया। आज एको दुकानी पे ग्राहक आयन? तो नती गाड़ू हम का करी ना आयन तो हम का करी? अरे मारी ना कहा, मारी ना कहा, भतार काटिन कोनो भेटानी ना का? हाँ, मारना हो। मरबे? सब पकड़त ना तो फटर मारब तोहार हम। तो आप का करे, हमको मारे आए बहुत। भतार काटी, भतार काटी करत थे। हरदम कर इतना बड़ा बड़ा झुमका लटकाए ले आओ और तहार रंगई ना मिलत। अखिया में से फोड़ ले। हाथ ना लगाया, इतना देर से बर्दाश्त करते कुछ अंगुरिया तोड़ दे तोर। अंगुरिया तोड़ दे तू। अरे बाप रे बाप। अरे, अरे बाप रे बाप। मरबे? अरे। हमका मरबे? वो देखा। ले, ले। आ तोहार हम संकट जाइन दे। शंका करबो? अरे बाप, अरे मोरी माई, अरे बाप, अरे माई रे, अरे बाप रे बाप। मेहरारू का समझा है रे? अरे माई। मरबी ते हाथ उठौबी? कब से बर्दाश्त करते ही, नाय बोलत ही, नाय बोलत ही, तो हाँ, हाँ, ऐसे, ऐसे मारे चला है। कुल पिरात है। पिरात है। आज से तोरे लगे आई न देख, घर दुआर छोड़ के जात हई। हाँ, जो, जो तोर मइयो चली गया, तहूँ चला जो, देखी कहाँ ठेकान लागत दुनू मिला के। देख, आज के बाद अगर आई गए, तहूँ का याद करबी गुडुआ कौनो रहा। हाँ, जो, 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 देखी कहाँ ठेकान लागत तन्ने के। जा। तोर मइयो तीन के गए हैं। नदी गाड़ू जा। बोली जिन आजू से हमसे। नाहीं बोले के जरूरत है तैसे। जी फोन लगाई हमका। फोन नाहीं लगाए के बा हमका तेरे लगे। ठीक हो। हाँ जो। चल, आज हमार तोर रिश्ता कट। नदी गाड़ू आए हैं, मारे, मारे, हमार चूड़ी फूट गया है। मन तो कहत रहा ना मारिन डारी, देखित कहाँ ठेकान लागत माई पूता दुनू जने कहाँ तीन के। The next day. अरे माई रे, हाँ, मम्मी बहुत जोर से पिरात बा। कानी कैसे अचानक से इतना जोर पेट में दर्द होला? अरे माई ओ, हाँ, आई। चली तनी गोरू के कोयर नाई देही। अरे, उ गुडुआ वो कैसन गिरी जात बा। चली उठा दे। अरे माई हो। नाही, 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 हम इनका उठाइब ना। एन ओ दिना हमका इतना मारे रहिन, अपने भतारे के लेके हमका गलत गलत बात कहे रहिन, बतावा ऐसे, एकर हम उठाइब ना, मरे चाहे जियो। अरे माई ऐसे ने मेहरारू के पूछे? हाँ, मम्मी, चिल्ला, बहुत चिल्ला। जोर से पिरात। चिल्ला के तो पूछबे करी, मर धरे। अरे मोरे माई रे, हमका तो लागत जैसे हमरे पेटवा में पथरी होई गई बा का, पेटवा भरे में रेंगतिया है। अब बचब न का भगवान। अरे मोरे माई रे, केहू देखात नाहीं ना। अरे माँ, उठाई भरे के शक्ति ना रह गया है हमरे। अरे माई, आई, अरे। ए संगीता बहिनी, ए बहिनी मोर रानी रच्ची बढ़ी आवा। ए बहिनी हमका उठाई दे, बहुत तेज से पिरात बा पेटवा में मरे। ए सर्वेश भैया, चला आवा थोर के। अरे रामो, केहू सुनता ही नाहीं ना हमार। ए मोर रानी, चली आवा, बड़ी चली जाती है तू तो, एस बिचकावत, जैसे हम तोहार काव बिगाड़ देई। अरे मोरे माई हो। अरे नाही, नाही बहिनी, तोहरे लगे अबे आई तब अपने आदमी के लगाए के हमका छिनारा लगाए देबू, के काव कही हमका? हम ना आइब, हमारा आदमी बहुत निक बा, हम अपने आदमी के छोड़ के तोहरे ते ना आइब। तोरे नियर मेहरारू के के उठावे? रोवा चाहे गावा। अरे मोरे माई हो, चली गई संगीता। आज हम अपने गलती खुदई करे ही, बतावा, अपने सास के झटक के घरे से निकार देन, बतारक मार के निकार देन। अरे मोरे माई हो, हाँ, ई गाँव भरे का आज हम छिनारा ना लगावे त केहू ना केहू अउबे करत हमारे हेल्प करे। अरे मोरे माई, केहू ना सुनत बाटे। अरे लागत बा हम मरी जाब, बचब ना अब। अब जी न पावब, केहू सुन ले हमारे गाँव वाले, केहू चला आवा। अरे मोरे माई हो। अरे हे सर्वेश भैया, हे। का हो? तू यहाँ खड़ा है, हाँ? का है, बतैबू? कहा था ही ना। हाँ? और गुड्डू वो बहुत चिल्लात रही दुअरिया तरले, इतना ओकर पेट साथ पिरात है, का पकड़ के चिल्लात बा, तनी जाता सुन लेता। अरे गुडुआ बाबू कहा था वो? हाँ। एक दाई कर है जौन हमरे मेहरारू छिनारा लगाए दे, सो मरी जाए, ओकरे दुआरे हम जाब न। अरे उ तो बहुत संकही मेहरारू बा, इतनी संकही बा कि कोई के गांव भर नाई छोड़े बा। जा तू अपन काम कर, हम अपन काम, ओकरे के हम जाब न। सही कहते हो, वैसन मेहरारू के लगे के जाए। चली हम अपन गोरू बछरू देखी। अरे माई, ओ माई, इतना जोर से पिरात बा, ऐसे अच्छा मरिन जाई तब वो छुट्टी मिलत। अरे माई रे, लाओ अपने बूढ़ा के फोन लगाई। अरे माई रे, आई। अरे माई, इतना जोर से पिरात है। Hello, hello. हाँ दुल्हनिया, बोल। हाँ बूढ़ा। हाँ बोल, बोल, का? कहाँ पहुँची आ? कहाँ पहुँची है? अपने नैहरवा ही है। बूढ़ा चली आवा, हम बहुत जोर से बीमार बाटी। का अब बोलावत है? अरे बूढ़ा, गलती होई के, चली आवा। नाई, नाई, हम ना आइब। काट दे। अरे मोरे मार, बतावा, अपने बुढ़िया के साथे हम ऐसे न करे होई, त आज हमका दौड़ी होत लइके कहूँ। लावा अपने इनके लगे लगाई, देखी का जनी है आवे। हेलो। का रे, कैसन याद करी हम्मे? हे, कहाँ बाटा हो? कहाँ बाटा हो, कहाँ बाटा, कैसन करत हई? जहाँ हई, हई बस, तोसे हमसे मतलब नाम न, नाश्ता खतम हमसे तोसे। हे, चिल्ला ना, हम बहुत जोर से बीमार हई। बीमार हो तू, तू चाहे मर जा, हमसे कौनो मतलब ना बा। चला आवा, थोड़ी देर खातिर चला आवा ना, हम मर जाब सही में। तो का करे, हमें फोन करे हऊ? जब तक तो ठीक रहू, तब तक तो भूंजत रहू। अब हम कुछ न करब, कौनो गलती न करब, केहू तार छिनारा नोरा कुछ न लगाब, तू चला आवा बस। अच्छा, अब सुलंड गया हूँ ना, तब याद करबू। हाँ, हम नहीं आई। हाँ, ए, उनकर पापा चला आवा, गाँव वाले केहू सुनत ना है हमको, केहू दवाई वाई कुछ ना, केहू हमरे लगे तक ना आवत ना, चला आवा। अरे संगीतवा को लाई ले। संगीतवा ही कहीं जात रही, कहन बहिनी तनकी बढ़िया चली गई, मुँह बिचकाए के, तू चला आवा चाहे जहाँ वहाँ। नहीं, नहीं, तो हम संगीतवा से ही है, सब विश्व मेहरारू के ही है, बस दउआ को है, तो अपन वही झेल ना। ए, वो गलती होई गई, चला आवा, एक बार माफ कर दा। माफ कर दे का हो? चला आवा कहत है, अरे मायो। अब ना लगाइबे ना उल्टा पुल्टा केहू के। नहीं, अब कुछ ना करब, तू खाली चला आवा। कान धर। हाँ, कान धरेन, चला आवा। हाँ। वीडियो कॉलिंग के कान धर। अरे चला आवा तू। Hello, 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 hello.